इतनी दूर चला है, रास्ता में एको गाड़ी सवारी मिलत नाहीं है। देखी केहू अगवा देखाई पड़े तो लियाई के जाई ओनहिन के। ए भैया, रुको, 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 रुको। अरे भैया, चल लियाई चलता है यार। अरे पहले ई बतावा तू कितना लेबे? ना बाद में बहुत कचाहिन करत हन ड्राइवर ऊपर भैया। पहले लेन देन वाला बात जिन करा, बतावा कहाँ जाबा? अरे लबेदक पुरवा जाबे। कितना लेबा एका बतावा? 500 ले जावा, चला। चला, चला भैया, चला। यहीं रोक दे, रोक दे, रोक दे। यहीं है? हाँ, बस यहीं। ओ भैया आवत हैं। चल, बहुत दिन बाद आवत हैं। इनका माला पहिनाओ। अच्छा, ना कर का, अच्छा। अरे लवंडा, ई छोड़ा, पहले हमार पैसवा द्या। फोन पे कइ देई, लेबे? ये हम गाड़ी वाले ही, बहुत गरीब हई, फोन पे वो ना चलाई थी। ये हम बहुत गरीब हई, कैसो कैसो गाड़ी लीन, लड़किया बच्चा के पेट भरत हई, और फोन वोन पे ना चलाई। वैसे नहीं दे पाता, खटिया दई दे। तू बात का बात ना समझे, हम फोन पे के बात करत रहे। देखा था भैया, ए सरवा खटिया पे दे के बात करत बा। ला भैया, मैं पैसवा दा, मैं कमाई देरी होता है, जाई दुइ तीन पैसे कमाई। ले भैया। ले भैया। जा। Stop. Please give my the कागजवा। क्यों देख के फारसी बोलत बा। ए भैया, के कड़वैया है और कौन मनैया है? तू आपन नमवा एका बताइ दिया। तेनका बताइ ना सकत है। My name is केकड़ा। अरे सार, ई तो केकड़वा ही है। परदेस में जाइके चौक होइ गया बा। अरे बाबू ना रहेन। हाँ। मैं इनके भेज देन, कहेन जा लियाइ आवा। तब हम चला आए लियाइ आवा। घरे जाए खोल, चला ना तुम चलो। अरे रुको भैया रुको। अरे राजू, हमहिन ही केकड़ा राजू। चलो, चलो। अरे राजू, हम रुका, हमहिन के केकड़ा ही। रह जा, हमहू चलता ही घरे। चला, चला, सब कोई चली। यहाँ चेकिंग लगाए हैं। हवलदार। Yes sir. बच के जाई न पावाई। गुप्तचर से पता चला बा, तिहाड़ जेल से भाग के चोर अपने गांव में आवत है। हवलदार, बच के जाई न पावाई। ठीक है सर। का ठीक है, मेरे ठेहुने से आए, 4 घंटा से ही खड़ा ही, एको मनई आवत जात दिखात नहीं है। का बोले, का बोले? आप कुछ नहीं, हम तो देखत रहे। वो साफई दिखात रहन, तबे हुआँ से उठ के हियाँ चली आए है। सबर करा, सबर फल मीठा होत है। जब वो एक दिन आए ना, ओका हम पकड़ लेबई। आपन नजरिया गड़ाए रहा, पकड़ लेब ओका जल्दी, तो तासे सैलरी बढ़ा दे। अरे, का सरवा हियाँ बैठे हैं? सोच मुँह ढाँक लेई आ जाई, निकल जाई, नाहीं तो इन्हन तो पकड़ लेइहैं तो बहुत मरी। ए, दो ठो हवलदार हैं सारे, गाँड़ी में अंगुरी कई दीन हैं। बैठे हैं गिधवन की नहीं। चली बच्चे, मुँह छुपाई लेई, तो जहाँ सारे जान ना पाऊँ। केम्मे, केम्मे लाला जी? एम्मे, एम्मे। अरे ई सार दोगला है का? अच्छा, तोहका से कैसे पता लाग कि हम दोगला ही? अरे सर जी, एकरे पास रिवॉल्वर निकरी बा। अरे पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हवलदार, भाग के जाने ना पाए साला। रुक, रुक। अरे सर, बहुत तेज भागत बा, अरे। अब आवा, आवा, अब कपड़वा चेंज कर लेत ही। कैसे चेंज करबे हम? अरे सरवा, बहुत तेज दौड़त, कहाँ नहीं कहाँ गई सर, बहुत तेज, बहुत दौड़ाइस। अरे सरवा, बहुत दौड़ाइस, पता न कहाँ भाग गा, कहाँ जनी कहाँ गा, बैठ के रच के आराम कर। के सो भैया, बहुत थूकत है। हम लम्बरदार ही, अबे तो थोड़ा ही थोड़ा थूकत ही, जान ना, अगर और केहू होतई, ऐरा गैरा न थूक है ना, हे, थू! अरे सर, वही तो ये है, भेष बदल लेब सार। कपड़वा चेंज कर दी। अरे सरवा भाग गा, थूक के सरवा भाग गा। अरे सार बहुत तेज भागे। अरे साहब, अरे साहब, छोड़ दे, रिवाल्वर निकाल दे बाहर। पकड़, पकड़ साले के, जाए नहीं पावे। अरे ये क्या हवलदार, सरवा परेशान कई दीन बा। अरे सरवा, सारे तू जहाँ जाबे चाहे जहन्नुम जाबे, आज तोहका पकड़ब जरूर। अरे साहब, बहुत दंगा, थक गए, पेशाब कर ली। लेकिन हियाँ लिखा बा, पेशाब करना मना। पेशाब तो करते, लेकिन हियाँ लिखा बा, पेशाब करना मना है। तो काहे तू पेशाब करता है? अरे तू सबे करता है, तो हम करता है। अरे हम तो पढ़े नाई अही, तब हम करत अही। अरे हमहीं नहीं, बिना पूरा टंकी खाली कहे आया थी। जा सारे, भाग ला सारे, तोका आवा तोरे घरे पकड़बा। चला, चला सारे। ए दुल्हनिया, खाना वाना बना, हमार बेटवा आ गया इतना दिन के बाद। अरे बेटा, बहुत भगाए, अब तू पकड़ में आ गया। चला, चला। तोहार बेटवा ना तिहाड़ जेल में रहत रहा ना, मर्डर करत रहा ना, चोरी करत रहा ना, वही जुर्म में का पकड़ के लइ जात ही। मैं आशा करता हूँ आप लोग ठीक होंगे। हमारे इस चैनल भारती पंडर पट्टी को लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करिए। वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताइए। हमारा वीडियो आँख मूंद के जरूर देखिए।